मन बहलाई द पिया ना। हमके सावन मा झुलनी गढ़ाई द पिया, जीव बहिलाई द पिया ना। बहलाई द पिया ना, जीव बहलाई द पिया ना। बहलाई द पिया ना, जिया बहलाई द पिया ना। हो अब के सावन मा झुलनी गढ़ाई द पिया, मन बहलाई द पिया ना। हो आई सावन के बहार, लागे मेलावा बाजार। आई सावन कई बहार, लागे मेलावा बाजार। लागल मेलावा बाजार, लागल मेलावा बाजार। हो हमका संग संग, हमका संग संग मेलावा घुमाई द पिया, जीव बहलाई द पिया ना। हो हमके संग संग मेलावा घुमाई द पिया, मन बहलाई द पिया ना। छोटका, ए छोटका, का आए? आइ गए तू डिस्टर्ब करे हमका? अरे छोटका, तू सिवानवा में आइ गए हो रील बनावे के चक्कर में। हाँ त का करी, घरे रही त बूढ़ा कचकच कचकच मार कचाइन करे रहथिन, आ हियाँ चली आन त का भवा? नहीं बढ़िया शांत माहौल बात है, हियाँ अपन रील उल बनावत रहन आइ के। अच्छा उ सब छोड़ा, ए छोटका, आज हमार मूड़ बहुत जोर पिरात बा, बखार वखार धरे बा। इहे जान ले हमार कौनो काम करे के हिम्मत ही नाई, नाई आज। त जाती वाले खाना वाना तोहिन बनाई लेते शाम की। अरे तिनची, का कहियो, चली हम खाना बनाई, हम तुका खाना बनावे वाली लागत है जीजी? अरे छोटका, तब का खाना बनावे वाली दूसरी मेर देखाथिन बहिनी? ए लखा जीजी, हम खाना वाना ना बनाउब, जानी कि नाई? हाँ, इतना नीक बड़ा बड़ा नखून रखवाए है, और चली बर्तन माजी, खाना बनाई, हमार नखुनवे खराब हो जाए। ये देखा छोटका बहिनी, हम जान बाटे बहरे का कुल टहल कई डारे है अकेले, गोबर पानी कई डारे है, भैंसे चारा काट दे, खाली चारा खवावे के बाटे, ओका कौनो खान हम खवाइन दिया घास भूसा। और बाकी जवन टहल बचा बा खाली घरहिन घरहिन में बचा बाटे, उहे बर्तन मांजे बा, खाना बनावे बा बस। आज हमार तबियत नाई ठीक बा, हमार हिम्मत नाई ना खाना वाना बनावे का, तो तू और मझिला दोनों जनी मिलके जाके बनाई लिया। ये लखा जीजी, हमका ई बतावा पहिले तू, इतना दान दहेज लइके आए है यही घर में, त हम चली तू खाना बनाई के तुमका खवाई? हम खाना वाना ना बनाउब जीजी, एका जान लियो। कल हम जाके खाना वाना बनावा आपन। अरे छोटका बहिनी, काहे ना तू समझती हो, हमार हालत बहुत खराब बाटे। यही घामे गर्मी में जात रहन, बीघा बीघा का धान है अकेले निराय डारत रहन है। यह घामवा लागे से हमार तबियतिया खराब होई गवा बाटे, हमार हिम्मत ही नहीं ना खाना वाना बनावत। बस खाली आज एक तो बात ही बा, आज बनाई ले जा दोनों जनी, फिर बिहान हम बनउबे करबे, बिहान ले हमार तबियतिया की जान ठीक होई जाए। झिनकू वापस कहे है दवाई लावे गवा है बाजारे, अब लेके आवत होइहैं, खाई लेबे खुराक, या खुराक संझा खाई लेबे, जान आराम कई दिए। का बताई, सुबेरा वैसे हमार हालत एकदम खराब भवा बाटे, कहूँ उठे बैठे रहाई से नहीं ना, कौनो काम करे लागी निहुर के बैठ के तो झांवर आवे लागत हमारे। अब हमारे तना जो है तबियत खराब भवा बा, यही के मारे तोहरे सबसे आज कहत हई, नहीं तो हम तोहरे सबसे कबो कहबे न करते। कौनो खाना अपन चाहे धीरे करी चाहे तेज करी, हम अकेले कई डारी कुली। लखा जीजी, चाहे बखार धरे हो, चाहे जूड़ी पकड़े हो, और चाहे पकड़े हो तिजोरिया, हमें वसे ना मतलब बा, जाए के बनावा खाना, हम ना जाब बनावे। मन कहे जाए के तू बनावा, और मन कहे जाए के कह दिया मझिला बनावे। अरे छोटका, साल भय होइगा तोहार बियाह भय, ससुरारी आए साल भय होइगा, कम से कम एक दिन तक खाना बनाई के सबका खवाई दिया। ओहो, यहाँ से मिला। ए लखा जीजी, तोहरी खान गरीबे घर से ना आए है कि छूछे छाछे चली आए है, जाने कि ना? हम दान दहेज लइके आए है, जाने कि ना जीजी? इतना बढ़िया, इतना सुंदर मुंदर हमार मुँह बाटे, इतना बढ़िया हमार ड्यूटी बाटे, रील बनाई के पैसा कमाई थी, इतना बड़ा बड़ा नाखून रखाए है, बढ़िया नेल पेंट लगाए है। चली हम बर्तन माजे, जौने हमार नाखूनवे खराब हो जाए। भला हम जाबे बर्तन माजे, खाना बनावे। कौने चक्कर में तू परी है जीजी? तनी बढ़िया हमार ड्यूटी, इतनी सुंदर हाई फाई मेहरारू, चली हम खाना बनावे इनके ताई। जात यहाँ कि नाई, मुँह बनाए खड़ी है। जा, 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 खसक लिया, बहुत जल्दी खसक लिया। अपन मनहूस शकल ना हमारे सामने से दूर से हटाई लेकर हम बताई देते हैं, हाँ। जा, जाके अपन काम करा, खाना वाना बनावा, बर्तन माजा धोवा। मन कहे तू खाना बनावा, मन कहे मझिला से कह दिया। आ नहीं तो जा बूढ़ा से कह दिया, बूढ़ा बनाई लिए। अरे बहिनी छोटका, तू तो जवन बोली बोलत यहाँ की एकदम छोला चला जाता बाटे। अब एकदम हमारे वैसे बखार धरे रहा, तू और हमारी एकदम छोला चला जाता बाए। हाँ, तो हियाँ से जा हाली से, हमका डिस्टर्ब ना करा, ये हम बता देत हई, हाँ। हम ओकर रील बनावे के बा, हमार टाइम वेस्ट ना कराए ही। जा, चाहे बनावा, चाहे ना बनावा, जेका मन कहे ते बनाउबे करे, हमसे कौन मतलब बाए? आ जा रे, जा बहिनी, का जानी का करे यहाँ, यहाँ ससुरे, शकल देखावा यहाँ, यहाँ। आ जब केहू केहू के सुखे दुखे कामे ना आए, तब कौन फायदा केहू के रहे हो बहिनी? अब हमार कुछ करे के हिम्मत नहीं ना बहिनी, बड़ा जोर खोपड़िया हमार पिरात बाटे। जाई देखी छोटकी से कही, के जान उ मानी जाए बनाई दे खाना आज। चली खाना बनाई, खाना खाना ना तो अबै आगे बनाई के दइ दिया भाई, खा जइहें सब जने चारों हाथ के, हैं, खाए खाए बरी जइहें भाग से। इतना बढ़िया रील बनावत रहन, बढ़िया मन मार के गाना वाना गाय के, वाइन मोटका हमारे मारिन एकदम भरभंड कइ दीन। कई रोज होइगा बहिनी, एक्को ठी रील ना बनाए पाया। अब आज बढ़िया मौका मिला बा, बढ़िया पानी झमझमाए के बरसत बाटे। लावा पाँच छह रील बनाई दी हाली हाली, खटखटाए के छोड़ी अपने चैनलवा पे, का जाने का ठी वायरल होई जाए। बरसात में जब आएगा सावन का महीना, बरसात में जब आएगा सावन का महीना, साजन को बना लूंगी अंगूठी का नगीना, साजन को बना लूंगी अंगूठी का नगीना। बरसात में जब आएगा सावन का महीना, साजन को बना लूंगी अंगूठी का नगीना। उनके आगे नखरे हजार करूंगी, बार बार करूंगी, आंचल से बांध लूंगी कहीं जाए वो ना, आंचल से बांध लूंगी वो जाएगी कहीं ना, साजन को बना लूंगी अंगूठी का नगीना। अरे छोटका, नगीना वगीना बाद में बनायो, चला पहिले खाना बनाई लिया। का कहू जीजी, खाना बनाई ली? अरे छोटका, आज हमार तबीयत बहुत खराब बाय, हमरे बुखार धरे बा, हमरे हिम्मत नाई न कौनो काम करे का। तो जा आज खाना वाना बनाई लिया। को हो जीजी, ये घर में इतना मनई भराया है और केहू तुमका ना देखान, हमहिन देखान है। चली हम कुल घरे के खाना बनाए के खवाई, हम कौनो नौकरानी ठहरी है का? छोटका का नाई कह पावत यहाँ तो खाना बनावे का, जाए के छोटका कह दिया बनावे खाना। अरे छोटकी मझलिन के लगे तब आवत है, वसे कहन कि हमार हालत बहुत खराब है, बुखार धरे बा हमरे। कहे चला खाना माई आज तोहिन बनाई दिया, तो कहती है हमार नाखून टूट जाए, हमार ब्यूटी खराब हो जाए। तो यही के मारा छोटका हम तोहरे लगे आयन, जा खाना वाना बनाई लिया। अब बहिरे वाला कुल काम हम कई डारे है, भैंसे कोयर बाती लाई आए है, बस जवन टहल बचा बा इहे खाली घरहिन घरहिन में करे के बा। तबीयत तो हमार भी नौखे से खराब बा, लेकिन कौनो खान गए चरी वरी काटी लायन खेते से, और फिर कोयर हमहू तोहार बड़काऊ मिलके दोनों जने काटी बाटी दे है। अब खाली भैंसे कोयर खवावे के रहे, पानी पियावे के रहे, भैंस लगावे के रहे, उ सब काम तोहार बड़काऊ कई डारी है। तोरे सबका खाली अंदर अंदर करे के बा बस। चला खा जीजी, बाहर का कमवा तू करे आ, तो हम हियां बैठ के सुतात ना है, वाला के सुआत ना है, जानी कि ना है? हमहू हियां सलाई पूरा दुआर महार कुल बहारन, बहार के अबहीं की है बैठत है, बैठा का हम कहे लावा का ठीरी लिए बनैली। अरे बहिनी, तो उहो एक टहल कई डारी तोहार बहुत होइगा, एक टहल करे ससुरा ने गुजारा हुआ था। हाँ, तब का तू चाहती है? तू चाहती है कि यही घर में कुल टहल कई कई हमहू कुकुर होई जाई का? टहल करत करत मरी मुराई जाई तब होए नाम आए ससुरारी में कि हाँ हम काम करती रहे। अरे बहिनी, काम करे से नाई केहू दुबराए पतराए जात है, कुकुर होई जात है। अरे टहलिया करबू, बर्तन मांजबू, खाना बनबू, जब खाना बनबू तब त खाबू पीबू, खाना खाबू तब त मोटाबू अपन, ना तो जब खाना ना खाबू त का, जब ना खाई पाबू तब त झुराए के गिलकाए भइन जाबू। हमार चले के एकदम हिम्मत ही नहीं ना, और ना हमार बोलहिन का हिम्मत ही बाय। ई तो बरजोरी तोहरे सबसे बोला आए है। ए छोटका, चला खाना बनाई ले, जानिम कि ना हमार बहुत जोर तबीयत खराब भवा बाय। नहीं तो हम तुमसे कहबे ना करित, हम अपने कौनो खाना बनाई लेते हैं। अब देखत यह बुखार के मारा हमार देहिया पूरा एकदम अंगार भई गवा बाय। तापत बा एकदम देहिया उहिया। ए जीजी, एकदम हम कह दिहन त कह दिहन, हम खाना ना बनाब त ना बनाब। दौड़ दौड़ है हमका कहे के ना पड़े, का हम बताए दिए भाई। है नहीं तो। हो देखा, हमारे मनसेधू कमाए कमाए पैसा दियत बाटे, यही घर में कुल लगाए दियत बाटे, आ चली हम कामो करी, खवाए, बनाए बनाए खवाई सबका। ये छोटका, जब तोहर मनसेधू कमाए के पैसा खर्चा करत बा, यही लगावत बा घर में, त केकर मनसेधू नाय कमात बा? का हमार मनसेधू नाय कमात है? मैं का करत है पैसा, वही ना ये घर में लगावत है, खेती बाड़ी में नाय लगावत है। चाहे केहू के मनसेधू कमात हुए या चाहे ना कमात हुए, वैसे हमसे मतलब नाय ना। हम खाना ना बनावे जाब त ना बनावे जाब, ना कौनो टहली करब हम। बहुत खराब मेहरारू अहा मोला, इतना चिरौरी करत है, इतना हमार तबीयत खराब है, हमार तीन-चार हिम्मत ही नाय ना कौनो काम करे का, चली फिरी नाय पावत है। लेकिन तब्बो ना एक आखर कहती है कि चला आज जीजी हमही न बनाई दियत है खाना। एकदम कटकरिया जिन यहाँ तो। हाँ, हाँ जीजी, हम कटकरिया जिन है, जा, जा, जा। हमारे जीव का लागत ही है और केहू ना देखा दियन का। का करी के देखाए, क्या बात है? मझिला से कहन मझिला खाना बनाई दिया, तो वनहु मिनहा कह दिन, वनहु कहिन हम ना बनाउब। फिर मैं कहीं जा छोटका से कहा, अब तू से कहा थे तो तू कहती है कि हमहू ना बनाउब, तो कैसे जाई कहे? के आए अपने घरा बनाई के दे दे, खवाई दे। अरे मझिला ना बनाई है तो जाके बूढ़ा से कह दिया, वो नहीं बनाई दिया, बनाई खवाई दिया यार। वो तो बहुत पुटुर पुटुर बोला करत ही बूढ़ंचा। अरे बहिनी, तोहरे सबके मुँहे लागा बेकार बा, जान लिया। जात है अब नहीं बूढ़े से कहा भाई, अपन जैसे मन कहे वही से बनवाई है बूढ़ा अब भाई। जाना ही त चार चार थरिया खात ही, बनावे के ना कहा। कठुइया यहाँ मोटका, रोज यहाँ के तियोरिया पकड़े रहत है, रोज यहाँ के बीमारी पकड़े रहत है। खन मूड़ पिरात बा, खन गोड़ पिरात बाटे, रोज यहाँ के अभी एक नखरा। आ हुआ ए, हमसे कवन मतलब है? चल सही, हमहू अलर के सोउब 2-4 घंटा ले, चाहे बने और चाहे बुताए, ये नहीं तो। एकही रे गोदिया के दुई गो ललनवा, एकही रे गोदिया के दुई गो ललनवा, बिचरवा अलगा अलगा बा, बिचरवा अलगा अलगा बा। एकही रे घरही मा दुई गो पतोहिया, एकही रे घरही मा दुई गो पतोहिया, सहुरवा अलगा अलगा बा, सहुरवा अलगा अलगा बा। अम्मा हो, हे अम्मा। का बा बड़की दुलहिन? ए अम्मा, हमार तबियत बहुत जोर खराब बाटे, बहुत जोर बुखार रखे बा, हमार खपड़िया बहुत तेज पिरात बा। ए बूढ़ा, खाना वाना बनावे क हमार तीन चार हिम्मत नाई ना, इहे मन कहत बा कि जाए के ओलरि जाई। अरे तो दुलहिन, तू हमसे सुबेरवा काहे नाई बतायो? बताए होतू, दवाई ववाई ले आए होतन दो चार खुराक, अपन दवाई ववाई, खाना वाना खाए के, दवाई पी के अपन आराम आराम करती ओलरि के। ए अम्मा, उहे दर्द एक दवाइया रहा, उहे खाए है या खुराक। जान बाटे झिनकू पापा भेजे है, गवाए है, डॉक्टर के लगा गवाए है, अपन संझवा ले लेके आई है दवाइया। हे अम्मा, हमार एकदम खड़ी हुए के हिम्मत ही नहीं है, चक्कर आवत बा, हमारे झांवर आवत बा खड़े खड़े। अरे तो दुलहिन, जाए के ओलर के आराम करा, काहे हरिया हरिया घूमत के है, डगडगा दिए हैं। अरे अम्मा, अब कैसे ओलरि जाई? अब इतना लेट भले बाबा, ही खाना पीना कुछ इंतजाम ही नहीं भवा बाटे। और वो जितना जून ले खाना तैयार कर दे रहत रहन है, अब बना के धर दियत रहन, खाई लियत रहे हो। अरे दुलहिन, अब इतना जोर तहार तबियत खराब भवा बाटे, अब तू खाना पीना के चिंता करती है, हाँ? ए दुलहिन, जा भागा, भागा, अपने कमरा में जाके आराम करा ओलर के, तुका खाना पीना बनावे जरूरत नहीं ना। जाए के छोटकी और मझिली से कह दिया बनाई लई है वनन। अरे अम्मा, वन के सबसे कह के आवती है, मुला तो तुरंत मिनहा कह दी वही सब। पहले मझिला के लागे गहन, मझिला से कहन खाना बनाई लिहो। मझिला कहती है कि हमार ब्यूटी खराब हो जाए, इतना महंग महंग फेशियल कराई के, इतना महंगा क्रीम पाउडर लगाई थी, नखून लगवाए हैं, का जानी कवन मेर कहत रहन, बर्तन माजे हमार नखून खराब हो जाए, हमार ब्यूटी खराब हो जाए। अरे हमरे रामवा, अरे बापा रे बापा, ब्यूटी खराब हो जाए। हाँ अम्मा, ऐसे कहत ही रहिन ही, और कहत रहिन कि हम तोहरी खान छूछे छाछा ना आया है, हम दान दहेज लइके आए है, चल अब तोहरे सबका खा के बनाई के खवाओ। हमारी छोटकी के लगे गए तब और जहर बोलत रही, कहत रही तोहरी खान छूछे छाछा ना आया है, हम दान दहेज लइके आए है, कहिया हम काम करे ना आए है कि चल अब चूल्हा फूंकी के तोहरे सबका खाना बनाए बनाए खवाओ। कहत रही हमार मनसेधू कमाए कमाए पैसा और रुपया कुल खर्च करे यही घर पे, आ मैं चली टहलियो करी कुल घर पे, हम कुछ ना करब। माने ढेर चर्बी चढ़ गई बा का दोनों जनी के? अब देखा माई, हमार तबियत ठीक रहत रही तो हम अकेले कोई काम कर लियत रहन कोरी कोरी, एक्को जनी के आरहवा भी नहीं रहे कि फलानी आया का कैले, धमकी आया का कैले। लेकिन माई, आज हमार इतना जोर तबियत खराब हुआ बा ना कि हमार कौनो काम करे के हिम्मत ही नहीं है। अब बतावा जाहु हाल पे इनके सब कुछ ना करिए कौनो काम, तो हम का करबे? अब पहले पहले कुल टहल बहल हम कहीं डारे है अकेले। अजान बाटे ये घर ही में कुल करे के बाटे, खाना पीना बनावे बनावे के बाटे, तो दुन जनी मिलके बना लिए तीन झटपट, तो काहे का? अब ये खाना बनावे में थोड़ा बहुत भारी मेहनत ही जाते हैं, बहुत ज्यादा से ज्यादा लागे तो 1 घंटा लागे, आधा घंटा लागे, ओसे ज्यादा थोड़ा ना लागे माई। अरे तो का करबू बहिनी, नया नया जमाने के मॉडल बनी बनी आए हैं यहाँ ससुरे में, मॉडल बनाए आए हैं, फैशन झारे आए हैं यहाँ ससुरारी में। खाली वह सकलिया इनका सबका देखा, वह फैशन मारे, सकल दिखावे, सहूर संस्कार एको पैसा के नाई। लेकिन दुलहिन तू परेशान ना हुआ, तू रुआवा ना जाने, जा तू आराम करा भीतरी, और जौन बाटे आज हम चलत हई खाना बनाओ, हम बनाई के सबका खवाओ आज। अरे माई, ई तू का कहती है? अब हमारे रहते हुए तू चलबू चूल्हा चौका करे? अरे तो का भा दुलहिन, तोहार इतना जोर तबियत खराब भवा बाय, हमारी दू जनी सुनती ना है, तो का करी, एक दिन बनाई के खवा दियो तो का खियाई जाबे? अरे नाही अम्मा, ई सहूर संस्कार हमार अम्मा बाबू ना हमका सिखाई के पठाए हैं ससुरारी। हमार माई ई नाई सिखाई है कि तहार बूढ़ा बनाए बनाए ससुरारी में तुहे देई है और तू आराम से बैठे बैठे खाई। अरे दुलहिनिया, अब तोरे ऊपर दुख पड़ा बाटे तो एक दिन बनाए खवा दिया तो का होई जाए हमें? नाही अम्मा, हम ऐसा ना करे दिया भाई कि हम आराम से बैठी रही और तू बनाए बनाए दिया हम खाई, हम ऐसा करे ना दिया भाई माई। अच्छा माई, तू यहीं बैठी रहा, हम जाती धीरे धीरे कौरो खाना बनाई लिया भाई। नाही दुलहिन, तहार इतना जोर तबियत खराब भवा बा, हम तू का पठाई दी खाना बनावे की ताई? जा दुलहिन, तू भीतरी जा, जा तू आराम करा, अब हम झटापट बनाई देबे खाना वाना। नाही अम्मा, हमारे रहते हुए तुमका हम खाना थोड़ा बनावे देबे। चला तू बैठा आराम करा, हम जाती कल्ले कल्ले बनाई लेबे। तू बैठा अम्मा, हम जात ही बनाउब खाना वाना। देखत हया बहिनी, एतना संस्कारी पतोह बा, एतना संस्कारी पतोह बा कि हम तुहसे काउ बताई। सुबेरे 4 बजे उठी जात है, सबसे पहिले इहे हमार बड़की पतोह उठत है घर भर मा। उठ के जाए भैंसे कोयर पाती खवाए पियाए, अपन फिर आए यहरे बर्तन माजे, झाड़ू पोछा लगाए, बहारे सैंते, फिर खाना बनाए, फिर बने बने सबका परसी परसी लइ जाए, उनके थरिया मा खवाए, फिर जब सब जने खाए लेइहैं, फिर बर्तन वर्तन माजे, खनिया वनिया के, फिर चली जाए लप से खेतवा चली जात है, अपन धान वान निराए आवत है। आ कोयर पाती काटी लावे भैंसिन की ताईं, आ तब के फिर नाय बैठत है, कोयर लइके आए जुरते मशीन में लगाए के काट ले। अब एतना कुली कइ के बहिनी जब छुट्टी पाए जात है तब वही लागे खाना खात है, खाना खाए फिर नहाए धोए तब जाए के आराम करे। अब बहिनी 1 घंटा से ज्यादा सोवत नाय, फिर लपक के उठी जात है, फिर कुली काम करे में जुटी जात है। अरे बहिनी, एतना करतबी पतोह केहू के देखे नाय रहेन, एतना करतबी पतोह हुए। लागत बा पिछले जनम मा कौनो नीके करम करे रही होबे, जवन एतना बढ़िया पतोह पाए है। अरे हमरे दुई पतोह है और यहाँ बहिनी, एतनी काहिल यहाँ, एतनी निकम्मी यहाँ, एतनी कामचोर यहाँ ना कि काहे का नाय। तुसे बतावत ही बहिनी, कौनो चीज का सहूर नाय ना कि कौनो चीज का सहूर हुए, ना तो ढंग से इनके सबसे मजना सैंता ना हुए, ना तो ढंग से खाना पीना बनाए पावे, खाली इनके सबका खाए खाए के चाही। आ कितना इनके सबका इहे मेकअप करे, खाना पीना खाए लइहैं, नहाए धोए लइहैं, मेकअप कइ लइहैं, सजी धजी लइहैं, आ जाए के वहीं थिना भाई कोठरिया में बैठी रहत ही। 24 घंटा उहे मोबाइलिया चलावत ही, वही में रील पील अपना बनावा करत ही। मोबाइल के पाछे कुछ देखावे ना करत उनके दुई जनी का। चाय पानी जाए तो चाय पी के निकली लइहैं, फिर सबके चली जइहैं, नाश्ता बन जाए नाश्ता कइ के चली जइहैं, खाना बन जाए खाना खाए के चली जइहैं, बस वही कोठरी में रहिहैं 24 घंटा। राम दे कहत ही बहिनी, ये हमरे बड़की पतोह ना होत ना, हमरे परिवार में कहत ही मुँह तारे दाना न धरे आवत, मुँह तारे दाना। अब बतावा ले, हमरे पतोह के तबियत ना ठीक बा, मुला तबो खाना बनावे चली गई। लावा देखी का का करती बाटे, जाई सब्जी वब्जी हमहिन कटाई ली। लिया बहिनी, कौनो खाना काखे कुखे के खाना वाना बनाई लिहन। अब जाई थोड़ी आराम कइ ली, बड़ी जोर मुड़वा पिरात बा। अरे अम्मा, कहाँ जाती है एतना झोंका मा? अरे दुलहिन, हम कहन तबियत नाय ठीक बा तोहर, चली हमहिन सब्जी उब्जी काट दी, मसाला वसाला पीस दी, आटा वाटा सान दी, तीन जी हाली होइ जाए खाना बनावे में। अरे अम्मा, खाना वाना तो हम बनाई लिहन कब्बे ना, का तू झूठे परेशान हुए आयो? बनाई लिहू? अरे बहिनी, तू तो कंप्यूटर का फेल कइ दिहू, एतना जल्दी तू कुल खाना बनाई लिहू? का का बनाए हवा ऐसे? अरे अम्मा, सब्जी बनाए है, भात बनाए है, रोटी बनाए है, दाल वाल ना बनाए है। अच्छा ए अम्मा, मुड़वा हमार बहुत जोर पिरात बाटे, हम जात ही आराम करे, अब जन बाटे खानवा परस के तू खाई ली, मैं बनाई के धरी है। हाँ, हाँ, ठीक बा दुलहिन, जा तू आराम करा, हम परस के खाई लेबे अब। आय भागा बहिनी, अबहीं त बड़ा समकियर बा। हैं, एतना जोर के खाना खात है। जाई एका टहल हमहू कइ ली, फिर वही लगे खाबे। बतावा ले, खाना बनावे कहती रहिन ही। चली हम खाना बनाए बनाए इनके सबका खवाई। नौकरानी ठहरी है इनके सबका। देखत या बहिनी, एतना नीक के मुँह हमार, एतना बढ़िया जुल्फी कटाए है। आ नाखून रखा है एक एक बेटा के। आ ऊपर से एतना स्टैंडर्ड मेहरारू, एतना फैशनी मेहरारू। हमसे खाना बनवाई है ये सब जनी। खाना बनवाए बनवाए हमार फैशन में मरी है, खराब कइ देई है। सबसे मेन बात तो बहिनी, हम दहेज लइके आए हैं, दहेज लइके आए हैं इनके घरे खाना बनावे के ताई। चल अब सबका खाना बने बने खवाओ। जब दान दहेज एतना ढेर ढेर लइके आए हैं, तहिया हम बर्तन थोड़ा माजब, खाना थोड़ा बनाओ। आज चाहे खाना बने और चाहे ना बने, उपास है सोई जा, उ भला बाटे, लेकिन फलाने खाना ना बनावे जइहें त ना बनावे जइहें। अब अब्बे ना केहू खाना बनाए ना, तो अब्बे हमहू मोबाइल धरे हैं यहीं बगलिए, अब्बे चलत ही पिज्जा ऑर्डर करबे हैं। अब्बे आधा घंटा में आ जाई, कल्ले कल्ले खाई लेब अपने कमरा में, केहू जानी ना पाए। यही चाहे कुल घरे बनावे और चाहे ना बनावे। हाँ, नाही तो जाड़े जाए बहिनी, बड़ा टेम हुआ था भाई, किचन में केहू जाता ही नहीं ना कि जाए के कुछ बनावे। अरे मानी बहिनी, भूख के मारा तो हमरे रहाइसी नहीं होत बा किंचो कि का पाई जाए, का खाई ली। लेकिन तो बहिनी, हम खाना बनावे ना जाब त ना जाब, चाहे खाए का आज मिले और चाहे उपास करे के पड़े। जब दुई जनी ना रसोई में जाती हैं तो फलानी ना जाई हैं। हाँ, हुआ हमारे गार्जी ना लागबा कि चली हमहिन अकेले बनाई और सबका खवाई बनाई के। हाँ, जाड़े जाए बहिनी, एतना जून ले तो हम दो तीन दाई खाई लिए रहे हैं। बतावा ना बहिनी, चाहे नाश्ता में ना बना बाटे। भूखी के मारा हमारे पेट में चूहा कूदत बाटे। भूखिया के मारा बहिनी जैसे लागत बा हमार अतिये बटुरी जाए अब्बे। या बहिनी, बिस्कुटवा नमकीनिया तो हम धरे न हई। मुला तो अब्बे इहे चहिया पाई जाए ना तो खाई ली तो बोरी बोरी बिस्कुटवा। अब बिना चहिया का कैसे खाई सुखा नमकीनिया बिस्कुटवा? आ जौन कहा बाटे, भूखिया के मारा बूढ़ा गबर गबर खाए, त बहिनी वही निहारी होई गवा बा हमार। आ जब ना चाय नाश्ता बनत बा, त चल इहे नमकीनिया बिस्कुटवा खाई लेबा कुरकुराई के, हैं, नाही त का करबे करी अब। अब देखा बहिनी, कब खाना पीना बने, लावा इहे नमकीनिया बिस्कुटवा तीन चीज खाई, अब अपन, हैं, नाही त भूख के मारा हमार जीव जाता बा। अबहीं त बहिनी तीन चीज जीव मा जीव भावा, चार पैकेट बिस्कुट खाए ने, पैकेट नमकीन। अबहीं तीन चीज ठंड टुकाई भाई बहिनी खाई पी के, आ चलत है तीन चीज वाला आराम करबे। अब खाना बने या चाहे ना बने, वैसे हमसे मतलब नाई है। का घरहिन मा हमहिन अकेले नाई है, है नाही ता। लावा सोई जाए, तिनची आराम करी। अरे मोरी मैया, ई तो कुछ बहुत तगड़ा महकत बाटे, जैसे लागत बा कुछ बनत बा का अपने घरा में। अरे मोरी मैया रे, इतना नीक खुशबू आवत बा, जैसे लागत बा रहाइसी ना होए। का जानी केउ कुछ बनाए बा का, जाई देखी त रसोइया में। जरूर कुछ ना कुछ चटपटई बना बा, हाँ, तब इतना बढ़िया खुशबू आवत बिया। हाँ, जरा जा बहिनी, भूख के मारा ऊँघइयो नाहीं लागत रहा हमरे। कुछ भी बना बा, लेकिन ई किचन में महसे खुशबुआ आवत बा। चाहे जवन चीज बना हो, कौनो चीज नीके बना बा, हाँ। जाई देखी त रसोइया में का बनता बा, का ना। देखी केहू ना हुए त बनाई के धरा हुए, थरिया में काढ़ी लाई, आराम से खाई कल्ले कल्ले, तब के ले जाके घुसकाई देबू अंगना में। जात है किचन में, देखब केहू ना हुए त आराम से हाली से खाए के निखर आऊ, नहीं त केहू देख ले त गड़बड़ होई जाए। अरे वाह, बड़ा मस्त खुशबू आवत बा। देखी त केथू के सब्जी आए बना बा। अरे वाह, ई त सोयाबीन के सब्जी है। आहा, केतना नीक खुशबू आवत बा। लावा हाली हाली एक थरिया परसी और लेके जाई अपने कमरा में झट्टा से। अरे मोरी मैया रे, केतना नीक महकत बाटे। हमरे त तीन चार रहाइसी ना होत बा। लावा हाली एक थरिया परसी और ले जाए के खाई आराम से। का रे छोटकी? हाँ मझिला दीदी, कहा? का रे छोटकी, तोहरा कठरिया महकिया चली गे का? हाँ मझिला दीदी, हाँ, का बनाए? बड़ा बढ़िया महकत बाटे। तू ही बनाए का? अरे नाही छोटका, हमहू नाय बनाए है। का जान बड़की जीजी बनाए हुए। छोटका, तू तो जानबे करती है, वैसे हम गोहका गाय है, हमका कुछ ना आवत जावत, हम का बनाए पाउब? हाँ, सही कहती है ललका जीजी, तू तो बनाई दिए तो एकदम पनघवा हो जात है, ना तो एकदम झोरे रह जात है। हाँ, वह तारे छोटकी, जरूर बड़की जीजी ने बनाए हैं। अरे ललका जीजी, इतना बढ़िया खुशबू आवत रहा ना कि हम का करी जीजी, हमसे रहाइसी नहीं भावा। अच्छा ए छोटकी, अब यहीं लगाए ना रह जानी कि नहीं? ये लावा टठियावा, लावा हाली हाली परसी और लेके चला जाए। चला अपने अपने कोठरी में बैठ के आराम से खावा जाए, केहू जानी ना पाए, ना तो बड़की जीजी देख लेइहैं तो मजा लेइहैं अपने सबके। हाँ ललका जीजी सही कहती है, चला हाली से मौका पाए चौका मार लिया जाए, खसक लिया जाए खाना ले ले। ललका जीजी हाली निकाला भाई, हमरे बड़ा तेज भूख लाग बा राम दे। हाँ हाँ छोटकी, हम खाना परसत है, तै बाहर ये लखे रहो। हाँ, बड़की जीजी आई ना पावे। हाँ हाँ जीजी, हाली हाली परसा, हम लखत है ये हरिया। अरे ललका जीजी, बड़ा तगड़ा आइटम बना बा राम दे जीजी, मजा आ जाए खाए के। हाँ अरे छोटकी सही कहत है, चला हाली हाली अपने कोठरी में लेके निकाल लिया जाए। हाँ, बड़की जीजी देखे ना पावे, ना तो कहिहैं कि करे ताई ना आई और खाए ताई आ गई लापा से। हाँ, फुरे कहत है ललका जीजी। आवा जीजी, आवा, चली आवा। हाँ, चल लगी नहीं, चलो। अरे हमारी मैया रे, तो बड़की जीजी आ गई, अब का होए ललका जीजी? हाँ रे छोटकी, अब का होए? अब तो बड़की जीजी देख ही लिहीं। अरे अब का वहरिया खुसुर फुसुर करती है दोनों जनी? अब परसे यहाँ तो लई जा, खाई लिया। अरे कहत है जैसे खाए की ताई आराम से कल्ले में आई, परसे परसे लेके निकाल लिया है, वैसे कमवाई करावे की ताई चली आवा करा, एक आध दू टहल कराए दिया करा, ओकरे बाद तो हम अपन अकेले कुल बनाई लेबे। अरे कम से कम एक एक टहल करा लेबू तबो जान लेबो होत भाई, का करे हमें फाई फाई कह के मरे के रहे। अच्छा ए बड़की दीदी, बगल हुआ गवा से जानी कि नहीं, हमरे सबका जाए दिया, हाँ, ज्यादा हियाँ भाषण ना सुनावा हमरे सबका। का तोहरे मारा हमरे सब खाबो ना करी का? खाना में तो बनाई दे, का हमरे सबके ऊपर बहुत बड़ा एहसान करे, हाँ? खाली यहाँ हमरे सबका कहानी बतावे। ओ देखा बहिनी, करे कहाँ अक्कल जनी देखाई नाहीं पड़ती। अब बन जात है तो परसी परसी अपने ले ले चली जाती है, बड़ा वही को नाहीं पारत है। करे कह दिया बहिनी तो नानी याद आई जाती है इनके सबके नानी। बहिनी कम भी फलाम वाली अगवली धरी रही, वह खाए लिहन, आ तिनची आराम भवा बाटे। चली देखी बूढ़ा कहाँ है, वनोक बला लाई खाए वाली हैं अपन टियम से। का जानी कहाँ होइहैं हमरे अम्मा, का जानी वहीं सरिया गए हैं का? का जान कोयर वोयर छोड़े गए होइहैं।